ये झिनकू क अम्मा, झिनकू क अम्मा हो। बोलते नाहीं, कहाँ चली गए? या मटकी भैंसिया कहाँ है रे? ए साला, गलती होइ गया का? तो नाहीं जनते हो भैया, अगर कुछ उल्टा सीधा कहि दियब ना, तब हमार हालत खराब होइ जाई। अरे झिनकू क अम्मा, सुनत ही हो? कहाँ हो? निकरो बहरवा भाई। का हो, का नरियात हो, हैं? 1 मिनट शांति से नाहीं रह सकते हो। अरे हम कहित है, हमरे भूख लाग है, कुछ बनाओ वनाओ, खाई लेई। काहे, जहाँ घूमत रहे, वहाँ नाहीं मिला खाए का, हैं? पुरबहा नाहीं दिहीं का? बहुत ऐसा ही घूमत हो तू। उन्हें के यहाँ खाई लिया करो, का करे घरा आवत हो? देखो, ऐसन है झिनकू क अम्मा ना, फालतू बात कही तो हमसे तू करियो ना, जानियो? दिमाग खराब कइ देलू। घरे केहू थका हारा आवे तो का एक गिलास पानी देवे के चाही, हाल चाल पूछे के चाही। बैठ के तू दुनिया भर का पैम्बर नाथ देत हू। खाना बनाओ जाए इज्जत से, नहीं तो जान लियो आज दिमाग खराब हुवत बाय। हाँ, जैसा हमें तितली छाहे बैठाए हो तू ना, हाँ? जब से आए हैं तोहरे घरे, तब से ई साड़ी के सिवाय कोनो साड़ी आज तक मिला नहीं पहने का। हवा हो बड़ा वो करे, जाए के बर्तन वर्तन माजो और खाना बनाओ, हमहू कती हमहू खाई, कुछ ना बनाए बनाए बाटी। जानियो? जाओ वहीं पुरबा के यहाँ घूमो था, उन्हीं के यहाँ मांग के खाओ। ऐसन है झिनकू क अम्मा ना, खाना वाना बनवारी न बनइहैं, ठीक है? तुहें बनावे को तो बनाओ और दियवे को तो दियो, नाहीं तो फलाने चलिन, कहूँ न कहूँ खाई लीहैं, जानियो? धरे रहो आपन खाना, हम नाहीं खाए खाए। जब देखो तब कचर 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 नाधे रहत ही मोटकी, दिमाग खराब कइके धइ दिहे ही यार। हाँ, जाओ, जाओ, जाओ रिसियाई के जाओ। जाओ देखी तो के भतार काटो, दहिजरू पूत तुहें बोला खियाए पियाए दियत बाटे, तब बताई थई। अरे तोहार कवन चाल राजा रोज रिसियाला, तोहार कवन चाल राजा रोज रिसियाला, सासु रिसियइहैं हमार काव करिहैं, सासु रिसियइहैं हमार काव करिहैं, बहुत करिहैं हमरा ललन ना खेलइहैं, बहुत करिहैं हमरा लाल ना खेलइहैं। तोहार कवन चाल राजा रोज रिसियाला। चलो देखी थे कहाँ तू रिसिया जात हो। देखी थे के भतार काटो तुहें आज खाना देती, जे दिहैं उन्हों क मंगिया क बरवा बीन लिया भतार काटो के। चलो तू, हमहू पिछवा आइत बाटी। का बे बड़की अम्मा, का बात है, काहे आज मुँह लटकाए बैठी हो? का कही रे कलुआ, तोर बड़के बप्पा रिसिया चला गइन, मांगत रही खाना, हम कहेन खाना वाना नाई बनाए बाटी, जाओ बर्तनवा माज दे, तो बनाई बनाई कुछ, और नाई अपने बनाए डारो, रिसिया भाग गई। जाओ बड़की अम्मा, तोहरे दोनों जन के रोज कान का बाझा रहत है, साला ओकरे चक्कर में हमार घाटा होइ जात है। तोर कौन घाटा होइ जात है रे? काहे नहीं घाटा होइ जात है? तोहरे दोनों जने लड़े लागत हो और खाते पीते होइए नहीं, वही बीच में हमहू आई थी, तो हम सोची रहा कि कुछ जौन बना होई तो हमहू मिल जाई। तोहरे दोनों जने मुँह फुलाए फुलाए यार वार भाग जात हो, हमरो नहीं पेट भर पावत भरत है। जब देखो तब कचार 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 कचार, तोहरे दोनों जन के हरदम लड़ाइए चलत है। साला ओकरे बीचे में हम पिसाई जाई थी, कुछ खाए के नहीं मिलत है। दहिजरू पूत नहीं के तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लइके जाए, तू मजा लेवे आवत हो हमरेन के, हाँ? भाग जाओ, आज के बाद हमरे घरे आयो ना, जाओ वहीं खाओ। झगड़ा हुअत बा, तो ई नाई कि जाके समझा बुझा के लइके आई। हो, इनके घाटा हुअत बा। बड़की अम्मा, तू चाहे जवन कहो और चाहे जस तू भगाओ, कल्लू भागे वाला नाई है, बिना खाई लिए हिलिहै नाई। जब कुछ बनले नाई है तो का खाबे रे? चल अपने बड़के बप्पा के बुला के लेके आओ, चल संगरिया मेरे। चलो बड़की अम्मा, चलो जल्दी चलो। देखियो, यहाँ आके रिसिया के बैठा है होटले पे। दोनों जने लौट जाओ, दिमाग खराब करेव ना। तू तो सरऊ दिमाग हमार खराब करो ना, भाग जाओ यहाँ से। और तू मटका जौन बाटियो, चली जाओ, चली जाओ, अब बस मूड खराब हुअत बाय, जान लियो। बाप रे बाप, थका हारा आओ घर से, काम धाम कई के खेते से आओ, और यह खाना नाई बनइहैं, ओका बर्तन माजे क हमसे कहिहैं, ई कुल हमसे नाई होइ पाई, जानी? हम चला जाबे, सधुआई जाब, कहूँ जंगले में चला जाबे, लेकिन बर्तन वर्तन नाई माजब, जानी? अरे बड़के बप्पा, बर्तनवे माजे ले बात रहा त माज दिहे होत्यो, बड़की अम्मा बनाए डारे होती, सब्जी उब्जी काटत रही, मिलजुल के कुल काम कराए लेते। तोहरे दोनों जन के झगड़ा चक्कर में हमार नुकसान होइ जात है। सीखो, सीखो, कलुआ से सीखो, जानेउ? तू तो बोलो ना मोटका, चली जाओ यहाँ से। कलुआ कैसो मना रही अपने बप्पा के, मानत नाई है। ये रिसिया चला जइहैं तब बड़ा दिक्कत होइ जाई रे। मना, चल चले घरे लौट के। बड़के बप्पा, तू मर्दे झूठे झूठे बाती कत्ती तन के घरी में पिनुक जालो। अरे जब तुहैं नाई माजे क रहा तो हम्मै याद करे होते, हम माज दिए होइत। बिना मतलब के बात करा लो तोहरे दोनों जने, जब देखो तब तुर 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 लड़ते रहत हो। कुछ पावा लो, तोहरे लोग के लड़ाई आज तक कबो खतम भा है कि हुअबै करी? उन्हें समझावा नहीं के, मोटका के। खाना माँगे तो कहत ही बर्तन माजो, बर्तन बनवारी मजिहैं? अरे बड़के बप्पा, तू नाई मजबो तो हमहीं गोहराई लिए होत्यो, दो रोटी हमहीं मिल जात खाए के, हम माज दिए होइत, कोनो हथवा हमार कट थोड़ी जाई। चलो हो झिनकू बप्पा, चलो घरे चलो। नाई नाई, हम नाई जाए के, जाओ तू खाओ, जाओ। अरे झिनकू बप्पा, चलो गुस्सा थूक दियो, अब नाई कहब बर्तन वर्तन माजे कत्ती तुहैं। बड़के बप्पा, बड़की अम्मा वही प्यार से कहत ही चल चलो, नाई तो जानत हो धारा जितना है कुल लगाए दीहैं। और पुरबहा वाला बात कहूँ खोल दीन तब तू हार जाबो। चुपाई मार के भाग चलो, जौन मिलत है नून रोटी खाई लियो और सुकून से जिंदगी व्यतीत करो, जानेउ? और ज्यादा जो तो नी नुकुर करियो, बड़की अम्मा का कहूँ गुस्सा चढ़ी गए तो जनते हो सिंगल पसली खायो, हुमुक दीहैं तो आज ली दूध निकल जाई। ना, ना, नाहीं भैया, चलित हई। हम जानित है मोटकी के, तनके घरी बिगड़ी तो दादा हमार मारी हालत खराब कइ देई, थाना पुलिस कुल कराई देई। चलित है भैया, चलित है। लेकिन भाई झिनकू क अम्मा, चलित तो हई, लेकिन हम बर्तन वर्तन एह ठंडी में नाहीं माज पाई। हाँ, हाँ, ठीक है, चलो, तू बर्तन वर्तन ना माजो। चलो भगवान, कैसो कैसो मान गइन बड़के बप्पा और बड़की अम्मा। साला इनके दोनों जन के बीच में हम पिस जाइत है। भूख लाग रहा, सोचन चला बड़की अम्मा के यहाँ कुछ खाए के मिली, तो इनके दोनों जन के पहले बस पाए मार चालू रहत है झगड़ा लड़ाई। का करी भैया, बड़के बप्पा और बड़की अम्मा समझाओ समझाओ हमार पूरा टाइम खराब होइ जात है। और यार फुलगेनवा के टाइम दिहे ही मिले कत्ती, उ खुदे ना आवत ही मिले कत्ती। भैया इनके दोनों जन के इकट्ठा करा दी, काहे से कि हमार पेट पूजा इनहीं किहाँ होइ जात है। बाद में आगे चल के कुल फुलगेनवा से मिलब उलब दादा। पहले ये हरिया जुगाड़ सेट करी, फुलगेनवा से मिले कत्ती जुगाड़ तो पहले सेट होइ जाई। हम कहत रहेन कलुआ, जहाँ तनिक भरे न धमकी दिहन, तहाँ ये चुप होइ जइहैं। इनके बस के कुछ नाई है। तुहूँ बड़की अम्मा हरदम सोचे के चाही, मर्द पता नाई कैसे कैसे जिंदगी काटत है, कैसे कैसे रुपया कमा के लेके आवत है। तुरंते घरे अउते कोचे लगबू तो कैसे काम चली? अंडरस्टैंडिंग होए के चाही दोनों जन के बीच में, जानेउ? वह तोहार समझे, तू उनके समझो। अरे वह अंग्रेजी में बोल जात है, अब हम ज्यादा अंग्रेजी पढ़े लिखे है ही नहीं। चलो बड़के बप्पा उठो, चलो, चलो घरे चलो। घरे तो चलब यह शर्त पे भैया, बना बनावा नाश्ता मिली तो मिली और खाना मिली तो खाब, ना मिली तो हम बर्तन ना माजे जाब। चलो, चलो, अच्छा झिनकू बप्पा, चाहे तू बर्तन ना माजो, चाहे जौन मन कही तोहार तौन करो, जौन ना मन कही तौन ना करो। चलो, लेकिन लौट चलो। बड़की अम्मा गाना के माध्यम से बुलाओ कि हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा, घर छोड़ कर ना जाओ, दिल तोड़ कर ना जाओ, कहीं घर न मिलेगा। हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा। अब चलो बड़के बप्पा, बहुत होई गए, रिसियाओ सियाओ ना, जानेउ? ठीक है, ठीक है, चलो, आइत हई।